भले है बाबू? हाँ दुलहिन, बढ़िया है। कहो बाबू, ई तो तनको मिठाते नाहीं ने। हम कहत है चीनी पड़ी ना ने। कहत ही शरबतो तनको मिठाते ना बा। पानी आ भैया, शरबत ना बा, शरबत हम पहिले न देहे रहे हैं। पहिले देहे रहो? हाँ, पिया ना का? अरे, ओसे मुँह धो लेनी हम सब। हमहू लागत है अपनी जवानी में कौनो पाप कमा रहे, तबे दुआर बहारे के पड़ता है हमका आज। खाना बनाई, खाई के दुआर बहारी। का बेटवा की सब? अबे बाबू, चार पाँच बोझ है। जा बेटवा, उठा लावा उहो कौनो जतन। एक बात बताई, हम लाउब ना अब। काहे का बेटवा? एक जने जाए ससुरारी में टिका है, वो एक ढोआ ना सकते, हियाँ हम अटक के मरी। बेटवा, वो का सारे के बात जिन कर, बता देता ही। 3 दिन होइ गए बेटवा होली बीते, दुइनो परानी गएन होली खेला, उनका अबे होली चुकी नहीं। बाबू, तुहूँ ससुरारी जात रहे, एक हफ्ता टिकत रहा है, उहे तोहरे आदत उनहू पाए हैं। अरे तो बेटवा, हमरे बूढ़ा बीमार रही तो हम टिका रहे हैं। हाँ, काहे तू डॉक्टर से पढ़ाई करे, अपने बूढ़े के दवाई दे बरे रुका रहे ना। मान लो ओकर सढ़ुआइन बीमार होए तो? हम कहत ही जौन गए हैं टिकिया का गद्दी पाई है का? गद्दी ना पाई है बाबू, लेकिन होली खेले हुई हैं तो नहाए बरे चड्ढी जरूर पाए हुई हैं। तो का सारे मजाक लाग रहा था। अब पहले काम करा तू। का? तू तुरंत साइकिल उठाओ, चलत बताइयो कहीं लगे। एक बात बताई, हम तो उठा के ना लइ जाब, चला के लइ चला, चला। अरे सारे उनादी चला के लइ चला। हाँ, चला के लइ चला। अब आवे एक चीज और। का हो? अगर तोका सुख चाहत होए ना, हाँ। हमरे पास एक जुगाड़ है। कौन सी जुगाड़? हमार शादी कराई दे। ससुर नाती, वह जने के बियाह करे भंडारत यहाँ ससुरारी में, तोका साले कुछ जनाता है? बियाह कर दे, तू चला उधर तीरा। चला तैयार होवे, कैसे चलबे तू चड्ढिन बंजानी में? अरे तो कपड़ा पहिरा। बतावा सारेन का, आजकल के लौंडिन का बियाह कइ दे, आ सोचक जो ना घरे, घर के जिम्मेदारी उठावे, गढ़ा सारेन ससुरारी में जिम्मेदारी उठावे। हम तो कौनो खोहे के ना लागे। केथा बिना बोलाया हमका? अरे, हमरे हियाँ पहुड़े पहुड़े उबियई लाग गा, हम तो कहते आओ चली घरे अब। माई हमरे कहत नहीं, बिटिया चना पाक गा है, उचरवाए दे जा फिर। अरे, तोरे माई मुड़वा के बरवा तो पाक गा, वहू चाल ले, मतलब वहू चाल ले। और ते चिल्लाई दे। अरे, अब देखत यह, हियाँ हमरे उबियई लाग गा, अब हुआँ बाबू अकेले परेशान होइहैं। तोका बाबू के परेशानी देखात ही, हमरे माई बाप के परेशानी ना देखात है। तो हम माई बाप बियाह के हमरे हियाँ हुआँ देखबू कि हियाँ देखबू? और कैसे चलबे? ऐसे, ऐसे हाथवा लेके ऐसे चलबे तू हुआँ? जे देखे काव कहे बतावा। काव कहे बता दू, काव थी रे, होली खेल देने बिछल गए, गिर गए, ठीक है? अच्छा। अच्छा, अच्छा ना करा। बाबू, तनी जल्दी अउबे, हुआँ मेहरारू होइ गया, 10 घंटा मेकअप करत हा तू। चला। को बाबू? हाँ। ए, तनी बरवा कटाई ले होते, भेड़ी केस रखे है, हुआँ समधियाने जाता है। बेटवा, हमार मूड अब है गरम, अब फालतू ना बोला, बता देते ही। अरे, तो का हुआँ मूड हुआँ ठंडवावा जाता है का तू? अरे, हमार कहा मतलब होना कि जल्दी समझावा है, उसी मूड खराब है हमार। चला पहले तू। बाबू। हाँ बेटवा। भाईकरा के अंदर कौनो कमी नहीं है, भौजिन के अंदर कमी है। ओ बिरही सुंघाई देती ते सूंघ लेथिन, उहे ते मात जाथिन, नहीं कहे चलत अरे बेटवा, रहा जा, जल्दी कायदे झरिया देत ही आज हम। जो ना बिरिया लाग रहा हुए। अब बिरिया के बात नहीं करता ही। बाबू का मारो कुदा दो खंडकिया में बता देते ही साइकिल के। अच्छा बेटवा, आराम से चला फिर। उल्टा सीधा लड़ाई, लड़ा के बैठे थे। ए, किस पे चला गया? बाबू, तनी ओकरा एक नंबर कइली। जल्दी आया। अरे राम हो। का हो बाबू? गोली फंस गए। तू बहुत बुढ़ाई दा गोली खेलत है। ससुर के नाती, उ गोली नहीं। हाँ? यही गोली। अरे यार बाबू, तुम्हें पता ना कहाँ से बैठा थे। का भवा, निकारा बेटवा जल्दी। आपा निकाला, हम ना निकाला। साइकिल पकड़। हाँ, हम साइकिल पकड़े ही। हम कलाता धोती हम लपेट लाग है। के गेले, उठावा तनी। उही घुसरी नहीं है। अरे राम हो। सही से। अरे राम हो। चला भाग चला, निकल के। रुका रहा बे, कइ लिए एक नंबर। बैठे रहा उसे। राम। जा ससुर के नाती, तोहका जितना कहत है साइकिल मजे में चलाया। पिरात ना बाबू अब? चुप रहा, हम आज के बाद साइकिल से ना जाब कतौ, टेम्पू कइ लेब, साधन चला जाब चले। जितना दर्द हमरे है, हम ही जानते हैं। कहो जीजा, कुछ खाए के मन कहत है? नहीं, खाए मन ना कहता, लेकिन देखे के मन कहत है। का हो? ये अपने दीदी के बैठा है, वहीं देख ली हम। ये कौन बात करता है यार? सारे नहीं के पूछा था जीजा, कुछ खाए के मन कहता, मतलब नेकी करा पूछ पूछ है। ऐ ससुरारी आए है, जौन चीज होए लावा, का पूछा था तू? चला ठीक है, लाओ तो। अरे भाई, अद्दे बद निकले। ले जीजा, गोझिया है, खाए के पानी पी ले। कहो। हाँ। तोरे हियाँ के गोझनी सही ना है ना का ई? काहे? कैसे गोझवा बैठा बैठा बा ई? अरे तो यार, अभी डब्बा में भर के रखा है, पचक पुचक गा होए की। और डॉक्टर हमका मीठा रोके रहा, तू हियाँ लेके आया मीठा हमका खियावे गोझा। अच्छा रुका, कुछ तीखा लेके आवत है। हाँ, पनिया रहा दे। ले जीजा, जौन खाया खाया, नहीं हम छोड़ दे। कहो, का खाए भी न लाए हमका? हाँ, मिर्चा से तीत और का होए? कहाँ बाटू, तनी हियाँ आवा तो। सुनात हो, जल्दी आवा। अरे पनियो लाए ही हम, यहाँ रखे ही। माने को सारे नहीं कि तू एकदम बेकार मनइया तू। का बाटे अब? देखत यह इनका? ई का होए भैया, मिर्चा? असल में दीदी गोझिया लाई के दिन रहे। हाँ। तो कहन डॉक्टर हमका मीठा मना करे यहाँ। हाँ। तो हम कहे तीखा में यह मिर्चा लइ जाए, दे दी फिर खाए ले। अरे भैया, समोसा वमोसा खवैया होइहैं ओए। बतावा, तू मरचा लइ चला, तीखे में यह मिर्चा आवत है। तो हमका का पता, अभी है रहन तीत हमरे घरे में उठा लाए। अच्छा, जैसे न औरो कुछ मांगी तो औरो कुछ ला सकत है? कैसे? हैं? कैसे? ए, मीठा में और कुछ जैसे मंगा ली, दोबारा ला सकत है? हाँ, ला देबे। तनी तू हियाँ जा, तनका हम बतावत ही। कौन मीठा वाली बात करत रहे? अरे, उन्हें तनी सढ़ुआइन बोला देते यार, बहुत मीठ नहीं है वो। अरे दादा, तोरी दीदी साले घोड़ा बैठा किट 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 घुमाई, सारे हाथ हट के भागत आ तू। आराम से बेटा, कुदाया जिन। बुलाओ बाबू। अरे भुल्लनुआ, ए भुल्लनुआ। जय राम। जय राम। खुश रह बेटा। कहाँ गए भुल्लन? अरे यहाँ बाबू, चला पानी उनी पिया। चलो पानी पी लेते हैं। आवा। बैठा बाबू। अरे देखा यार बाबू तू हो। अरे यार। का करे बेटो, कुर्सी खींच लिहा तू? अरे हम कहे तनी पिछड़ के बैठ जा। बताए हो तो। दीदी। का भैया? अरे तोहरे बुढ़ऊ आए यहाँ, शरबत उरबत लेहे आवा। अच्छा, लावत है। कहो। हाँ। अरे भुल्लन कह दे घर से बहरवा निकल जाए, गौने के दुल्हन होइ गए हैं का? नहीं, असल में आराम करता हाँ तनी के। अच्छा। भले है बाबू? हाँ दुल्हन, बढ़िया है। बाबू। हाँ बेटवा। यार, हियाँ के पानी त बड़ा मीठ है, जैसे चीनी डाला होए। बेटवा, देखा, कतौ कतौ पानी बहुत मीठा होत है। अच्छा। चला। कहो बाबू, ई तो तनको मिठाते नाहीं ने। हमका लगता चीनी पड़ी ना ना। कहते शरबतो तनको मिठाते ना बा। ई पानी आ भैया, शरबत ना बा, शरबत हम पहिले न देहे रहे हैं। पहिले देहे रहो? हाँ, पिया ना का? ओसे मुँह धो लेनी हम सब। तुहू सब ऐसे शरबत देहे रहे पिए बिना तो ओसे मुँह धोइ ले है। कहो जीजा। हाँ? तोहका से केतनौ ना समझ में आए, आए धोवत रहा, बस चिपकत रहन हो ये। ना यार, मुँह ना धोवत रहे, बाबू से कहे, "बाबू, कैसे बहुत मिठात है?" कहन, "कतौ कतौ पनिये बहुत मिठात है यार।" ई चीज हम कहे बेटवा इनसे। अरे, तो एतनौ मीठ ना होत कि चीनी और पानी में न फर्क लगाए पावा। अच्छा, रुका बाबू, हम दूसर बना देते शरबत। ए दुल्हना, अब दूसर जिन लावा, ई बताओ भोलन कहाँ है? वो कहती है, हाँ, चला। चला बाबू, पहले उनसे मिला। ए, धन्य परी यहाँ। यहाँ आके सोवत यहाँ। का रे लौंडे। बाबू, इनके का भा देता, पट्टी उट्टी तो बन्हा। का रे। पहले बताओ, ई सब कावा करे हाथ है? अरे बाबू, ई तो होली खेलत रहे हैं, बिछलाए परे पानी में। अच्छा, मतलब दारू बियर के नाव जिन लेहा साले तू। तोहार जो सहूर है ना, सब हमका पता है। हम बाबू हियाँ पे वो ना रहे, हियाँ हमार इज्जत है ससुरारी में ना। अरे बड़ी इज्जत क्या है तो है कि चली जा बताओ भाई। हाँ। कैसे तू हियाँ? अरे हमके दवाई के पैसवा दे दी। दवाई के पैसा? हम तो तोड़े ही। को तू तोड़े है? हाँ, हमरा मेहरारू साथे होली खेलत रहन, हमका तोड़ दी। अरे तो यार, इनका चिन्हत ना रहे तू? अरे यार, इतना रंग लगाए रहन, चिन्हाते ना रहन। वो तो बाद में जब धोएन ओएन ना, तब जाने साढ़ू हन। अच्छा, मतलब अगर चिन्हत होते, छेड़वा लेते मेहरारू। तो यार, कम बोला तनी के। बाबू, इनका सुनत है? बाबू, का सरक के गिरा है। कावा होता है सब? अरे बाबू, अब होइ गया है, थोड़ा नशा में रहे भाग। अरे ससुर के नाती, मेहरारू के साथे होली खेला यार, है कि अपने पद के साथे होली खेलते हैं? अरे तब ये साढ़ू हैं, यहाँ गद्दी पर रहत हैं, इनके मेहरारू रहे, तो महू बाप ने देखे ता फगुआवे लागे। हाँ, ने देखे ता फगुआवे लागे, अखिया बंद कहे रहे ससुर नाती तू। सब छोड़ा बाबू, बताओ कैसे तू अचानक हियाँ पहुँचे है? तोरे सहुरुआ समझे? कौन है सहुरे से? आदमी के शादी हो तो मेहरारू के जात आना है। बताओ बाबू, बुढ़ाई जा तो का यहाँ आना है? तो के कहिस आवे हियाँ? अरे साले, शर्म रखा, पियरा अटक के, हम खेते में अटक के मरता है, पियरा झरत या खेते में साले। ये इनका कहे हम बाबू, हम कहे जल्दी चला गाँव, लेकिन ये खुदे ना गई ही। का बोलता तू, आ फालतू है। तोका कहे ना गाँव, होली बीत के चला घरे। कहाँ कहे? हाँ, हम कहे तो ना गया तू, ठीक बात ना। ए हो, ये तो समय एकदम निकल जात है। समय ना मारब, निछन्ना रहबा, मारब साले भाई, तोका जो जान ले। अरे ससुरारी अबे वहीं बिगड़ता बा तू। इनका हम बाबू होली के भियाने में कहे चलत, कहे न अबे सढ़ुआइन हरे से मिल लेब तो चलब। ओहो, हाथ गोड़ सही ना, अबे सढ़ुआइन से मिली हैं। होली खेला या बाटू तू। अरे नहीं यार बाबू, जौन कहते सही सही है। हियाँ सब कहता हम दवाई दरमत होइ जाए, जा सही होइ जाए, नहीं घरे जावे तो का कहिए सब तोका हाथ तोड़ तोड़ आया ससुरारी से। मतलब घरे आओ तू दवाई, दवाई ना हो तो है। ई बात ना है। हाँ। ये खुदा कहन हमार दवाई उवाई कराई तो भेजा ना, हमका बाबू हमरे मरिहैं। चलो ठीक है ससुर नाती। अरे तो बा यार, यही रहा तो हिस्सा पूरे लीलाम कर देता ही हम, ओका लिख देब हम। ठीक है बाबू, हमरे नाम कह दे। कैसे कह देंगे तोरे नाम? हाँ, तो यहीं रहा ना। अरे तो हम चलत ही घरे ना। ठीक है, गद्दी ले आ तू। नहीं तो हम चलत ही घरे ना। ससुर के नाती। अबे हम हियाँ ही, गद्दी ऐसे ना मिल जाए। अरे तो बेटवा कम से कम तू समझा सकत रहा है। अरे बहुत समझाए, जब समझाए तब ना। आ तुहूँ के दुल्हन जना चाहिए, इनका जबरदस्ती लिया चलावे चाहिए घरे। अरे कहत रहे बाबू, जब ना आवत रहन तो का करी? अब मारा मुँह ना पाछे होइए, बहुत ज्यादा बात बदलबू। का मरबे न सही, कहत ना रहे। होली बीते के बाद तोका कहे चली चला घरे, ओकरे बाद कहत या रुकी रहा, हमरा माई चना पाक का उचरवाई ले। ज्यादा ढेर के बहाना जिन करा, ससुर नाती बता देता ही। बे, सब जने हमें उल्टा दाम बिगड़बे करते तू सब। नाही, बड़ी निक या तू। गोड़ हाथ तोड़े हाथ कहाँ से आवे घरे? आ ससुरारी अउते रहे, हमरे तहीं बार ओर कटाए गए होते हैं। अरे ससुर नाती, खेत में कटनी आई है, कटनी देखी हम बार कटाई। अब बाबू आइन यहाँ तो एक काम करा, आप चलें तो हम शाम तक पहुँचत है आराम से। आप चलिए ना, सीधा साथे चला हमरे। का लखत है? अरे तो चलता ही, रुका रहा। हाँ, उठा। बताया, बाद में और दे दे बा। कहा तई हो? हाँ। ऐसे न कहते, कहते हैं और खेल लेते, कहते हैं हाथ और तोड़ देते हैं। गोड़वा आपकी तोड़ देबी हो, जान ला, चलाऊ न पाओगे। मतलब बाबू, अबे देखता है का होली खेले के मन है उनसे। तो हाँ, जोश अबे नहीं का है ना, चुप्पे निकल लेना, उठाउब डंडा भाई साले तोका हम। चलत ही। आओ चला बाबू। हम कहत ही अपने गाँव ना महान लौंडा है, ओनहू गए ससुरारी होली खेले, और जो नाटे चला आएन, आ तू ससुर नाती रहा, 4 दिन से टिकान आया है। अरे तो बाबू, हाथ टूट गया रहा, सब कहेन दवाई दरमत कराए दे तो फिर जाया जीजा। और ओकरे बाद तू तो ससुरारी जात रहा होबे। ओका ससुर नाती जवन ईंटा मारा भाई, फालतू बोलबे तो। इनका समझाए दो, हमका घरे चले दइहे ना हमका। बाबू, तू ईंटा बहावा पहले। हाँ, जैसे पूछा जबान का भी ना साला लड़ा होता हमसे। अरे बाबू, चला तो हाँ, गुस्सा थूका पहले। ना ले, थूक दीन, बहाय दीन, चला। जैसे लोहा वाली कंपनी में लोहा खड़ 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 करे, तू वहाँ पर रास्ता फिर बोला जिन, बता देता ही। अरे हम कहते चला चला, सब आरी बगल देखा था, यहाँ कर कर आता है तू। अरे देखस नहीं मतलब है। हम कहते शांति से तू ही चला चला यार, नहीं ईंटवा बगलिए बा है यार। मतलब तू हुए हमका इनका हिंट देता है, ईंटवा बगलिए बा है, हाँ? हम तोहका बतावत ही। पता ना, ससुरारी में टिक गए, फालतू बार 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 करे, यहाँ चले के नाही। मतलब हम अटक के मारी। अच्छा निकल चला अब, ठीक है।